अरे जरई जाए, आग लागै मोरी माई। भगवान बरसै लगिहैं तो बरसबै करिहैं, और नहीं घाम कइ दिहैं तो पूरा चिर्री गिरी। अब देखत हो हमार जीजी, छाहे नाहीं रहि जात कि छाहे बैठी जाए। बताओ घामे कौन मेर बैठी जाई? हाँ, सबके निपुटि गा है बैठाए बैठाए के, खाली चोखई के, घिर्राऊ के और महतऊ के और लोनिया के, इन्हीं सबके बैठे के बाटे, बैठवाए देई बस। जानिउ नाई बड़की जीजी, भगवान एकरे नाते नाई बरसत है। जब उन्हन बिचवा खूब पीट पीट के बरसत रहे ना, तो सब कहे, "हे, केहू पानी हमरे दुआरे पर की ना जाए।" वही कहे, "हे, उनके भतार काटो, पानी हमरे दुआरे पर की बहात है।" केहू कहे, "अरे नाली नर्दहा ऐसी है।" केहू कहे, "ताल पोखरा हमार खेत होइ गा है।" तो केहू कहे, "अरे नारा होइ गा है हमार दुआरा।" कुल भतार काटिन आपन दुआरा पाटि के ऊँच कइ ली ना, हमरे ही दुआरा पर की पानी बहात है। जा मोरी मइया, भगवान यसकै सरबवा सोख कइ लिहिन कि लगतै नाहीं कि धान पिसान तैयार होई। हाँ, और नाहीं उन्हन बीचे देखत रहो फूंके रहे, कहूँ एक बूंद नाहीं पानी बरसा है। यह 10 दिन बीचवा में चाहे जौन बरसा है, और फिर लागत है जैसे धनवा सबके बैठी हमार जीजी, फिर भगवान निपूत कइ दिया है। अरे बहिनी, जे गरियावत होई, जे बोलत होई, ते जाने। पच्छु टोला के मनइन के पानी जान लेव सारा, जब बरसत है पानी, लेह बम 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 बम, लेह बम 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 बम, 5 साल का लड़िका बैठ जाए तो बहि जाई बहिनी, दुआरा पर के हमरे बहि के जात है जानिउ। लेकिन हम कब्बो ना बोलन होई। 10 दिन का बरसात है बहिनी, ओकरे बाद ठंडी गर्मी, मर जाओ पानी बिना। कहूँ पेड़ नीचे ठाड़ हो तो कहूँ पेड़ नीचे ठाड़ हो, लेकिन नहीं, तिउराइन वही दिन कही के रे रोडे माटी गिरवाई लिया जाए, रोड आपन ऊँच कइ लिया जाए। हो माटी गिरवाई, चार छह माटी गिर गए नीचे, दूसरे दिन उनके नाती लिहे खुरचा, खुरचत रहा ओसे, फरुआ से। तब हम बोलेन, तब वही लागे भाग के हम कहन मने भरा रही अपने सबके दुआरे मोहरे, चार ठई हमरहू लड़के है, चार ठई तोहरहू लड़के है, हम बूढ़ी है। तब कहा थी, "हाँ, सही बात ही है हो बड़का।" कल्हिया अबहीं चोखई में घेराऊ में जवन मार भा है कि का बताई। ऊ काहे हो? ऊ काहे ललका? जानत हउ जीजी, अपने गाँव में रीति रिवाज निकल गया है कि बुढ़िया जब मर जाती ना, तो बुढ़वन के खूब पाखी जामत बाटे। जाने एतना पाखी जामत है कि का होगा, और यसकै चरचराई जात है, यसकै चरचराई जात है कि कहूँ बड़की में होइ गया तो बड़की में रहिहैं, छोटकी में होइ गया तो छोटकी में रहिहैं। ई ना सोचिहैं, आल औलाद भगवान हमें दुई ठू दिया है, दुई पूत पैदा किया है, तो ऐसन कुछ काम करी झगड़ा ना बाझे। लेकिन ऊ मेर झगड़ा लगावत है, ऊ मेर झगड़ा करावत है, धन दौलत बंटवारा लइके ऊ मेर मार करावत है कि काऊ कही। और वही में उनके फायदा है, वही में फायदा है जीजी, मानो चाहे ना मानो, एकरे वजह से फायदा है कि अगर बाँट बाँट दोनों जने के दे दियब ना, तो हमरे पेटवा कंजा नाई मिली। अरे दहिजरू, ई का करे सोचो, तुहैं तो खुद सोचे के चाही कि हमरे पूत बिटिया हुआ, हम झगड़ा ना करी, उन्हू के बाँट के दे दी, उन्हू के बाँट के दे दी और सब में खाई। कहे के नाई चाहे जीजी, सबके बुढ़वे मेर नाई होते। छानी अपने गाँव में कुछ बूढ़ छिनरा है, और जे छिनरा है ना, तेही छिनरईपन खाली करते, सब नाई करत बाटे जानिउ। एक्के तराजू में सबका न तौला करो, वो हमरे बुढ़ऊ बाटे। बूढ़ा दादा खाली ऐसे फूंक दिए कनवा महिया, तो बुढ़ऊ हमार सोटा उठ जाई मन के, और मार के गिराई दिए बेटवा पतोह नाती दामाद सबका। हे बहिनी, तो तोहरे बुढ़ऊ यही मेर बाटे, जाने और गाँव में सबके बुढ़ऊ नाई है यही मेर। अरे आगी लागे जाए दा, काई कैसा दादा कहे के नाई चाही, केहू है तो नाई, नाई सुनत हुआ यहाँ। नहीं सुखे भैया खाली है, लेकिन इनकै कवन, अपने गाँव में कुछ बुढ़वे बहुत खराब है। हाँ, और बुढ़न में के गलती नाई है, पतोहियो वैसे हैं बहिनी हो, अब नाई कहे के चाही। एक दफा हम बैठी रहन, ऐसे गई रहन बहिरे भीतर, बैठी रहन दुई जने ससुरु पतोह, वैसन ऐसन बात बतुआत जाए कि अब काऊ कही। बोलबे रहन लेकिन नाई बोलन हम। अरे हमार जिज्जी लटोरिया के बाबा, जेतना बात लटोरिया के अम्मा के मानत है, ओतना बात बुढ़िया के नाई मानत है। हाँ, बुढ़िया जब गटई बराबर पानी में कहि दिए, तो ओकर बात नाई मानिए। और लटोरिया के अम्मा के देखत हौ, ले मोटरसाइकिल से गौरा चौकी, बभनान, गिन्नी नगर, तरकुलहवा, उतरौला कुल घुमावत है। हैं, बस्ती लइके गए रहे दवाई आने। जाने वही बुढ़िया मरती है, इतना दिन से मरती है कि तुमसे का कोई खांसी ओकरे आवत रहा। ए नहीं, कहवत है बड़की तिउराई ना, अदरक वदरक इतना खून के दिही भूज के, कह लो या खाए लो। वह खाइस रहा तो कहती कुछ पटा न खसिया। नहीं तो ओकरे बाद फिर आवत है। तो हम कहेन के रे बुढ़ऊ से कह दियो खांसी का सिरप कौनो हुआ तो मंगाई के पी लियो। तो कहिन बहिनी कहित बाटे, लेकिन लटोरिया महतरिया नाई कहे करे दियत बाटे। केहन भवानी परई जाए दादा, लटोरिया क अम्मा, लटोरिया के बाबा महिया। ए बड़की अम्मा, कौनो गाना बजाना गइबू कि नाई गइबू? ये खाली इनके घर के बात, उनके घर के बात करबू और सारे लटोरिया घर के बात बिल्कुल नहीं ना करो। उ सार हमें पसंद नाई है। हाँ, ये नहीं पसंद नाई है, फुलगेनवा के पसंद है ना, यही से इन्हें नाई पसंद है। गाओ हो बड़की जिज्जी, कुछ गाना गाओ, कलुआ के हमरे बहुत बेकार लागत है। अरे कलुआ, तोकरे बियाहे में ना हम 15 दिन से बैठ के गाइब खाली, और जवन मेर के नाचब, जवन मेर के नाचब ना कि गिर गिर के परब हम। बड़की अम्मा, तो 10 मनई के हाथ गोड़ टूटबे करी। बदल जरक पूत, 10 मनई के हाथ गोड़ टूटी। शुभ सैती के कामे महिया हुआ हाथ गोड़ कान के का टूटे जाई, के का टूटे जाई रे? मने सोटा उठा के मारब का कि टूट जाई हाथ गोड़? गाओ हे जीजी, गाई दियो कौनो गाना। कहत है बेचारा तो गाई दियो। सखी मधुबनवा में बेना बाजे, सखी मधुबनवा में बेना बाजे, हमें नैहरवा नीक लागे। सखी मधुबनवा में बेना बाजे, सखी मधुबनवा हो, सखी मधुबनवा में बेना बाजे, हमें नैहरवा नीक लागे, हमें नैहरवा हो, हमें नैहरवा नीक लागे। सखी मधुबनवा में बेना बाजे। ए कलुआ हे, अरे हऊ गनवा गाओ रे, जवन तै गावत रहे पहले, याद है तोका? कवन गाना? हमें तो कुल गाना याद बाटे। अरे उहे वाला, सावन खेले कजरी भदौआ खेले तीज। हाँ, हाँ, याद है, याद है, सुनाई थे। सावन खेले कजरी भदौआ खेले तीज, सावन खेले कजरी भदौआ खेले तीज, हो बपैया बना जाबै, हे बपैया बना जाबै नैहरे, मोरे गोड़वा में लागे कील, बपैया बना जाबै नैहरे, मोरे गोड़वा में लागे कील। ई काव गाय दिस, हमरे समझ में नाई आवा। जब मनसात है तब बढ़िया गावत है, नाई ऐसे ही गाय दिया था कि समझ में नाई आवत। हे भौजी, हे चलो, चलो, का बोलत, बैठावे भरे के उखाड़ लिया गए, चलो, चलो, ज्यादा ना उखाड़ा जा, नहीं सुखाई जाई, पानी उनी में डारे क परी, कहाँ पानी पाइब हम यहाँ। चलो भौजी, चलो। हम तो कही थे भैया, पहिले पच्छू वाला खेत बैठुआऊ, दूर के बाटे, बाकी नजदीक नजदीक कहिया बैठ जाई बड़े आराम से, उठत बैठत सोवत जागत दिने अजोरे चाहे जब बैठ जाई। भौजी, पहिले पछुए वाला लेवा कराई, और लेवा लगभग कुल होइ चुका है, बियाड़ा छोड़े। सोची था वहाँ का चलो बैठाए आवा जाए, रसूलपुर के बैठाए आवा जाए, ओकरे बाद बची यहाँ के, तो यहाँ के यहो बिया तहली उखड़ जाए, बस कुल एक बैग लेवा कराई के छिटाई के बिया बैठवाई दिया खट खट हट। सुनिहा जेठानी जितरनी मछरिया, सुनिहा जेठानी जितरनी मछरिया, पर गइल नून जादे जरि के भोइनी करिया, बलमा देहैं गरिया हो दुपहरिया, बलमा देहैं गरिया हो दुपहरिया। हो, सुना फुलगेना कहाँ रहला धियनवा, सुना फुलगेना कहाँ रहला धियनवा, मूद के बनावत रहलु का दू नयनवा, जो जरी गइल खनवा का खइहैं फलनवा, जो जरी गइल खनवा का खइहैं फलनवा, जो जरी फुलगेना, चाहे तो फुलगेना का माहुर दइ दिए कि फुलगेना माहुर खाइ लिए चल दिए। अब आए है बड़ा मोहगर भये है। नाहीं फुलगेना, तू गलत सोचत हो, ई नाहीं होइ सकत, जानी कि नाहीं? काहे नाहीं होइ सकत है? काहे नाहीं होइ सकत? तो काहे नाहीं होइ सकत? का बताई फुलगेना, मउरो खरीदे के लिए पैसा लागत है, जानी कि नाहीं? और ये साइत हमरे चार आना नाहीं है। कुल वो हवाई जहाज उड़ावत रहन, वहीं कुल उड़ाए दिहन बाटे। कहत रहन ई कुल जुआ जक्कड़ ना खेलो वोलो, जाने कि नाहीं, लेकिन हमारी बात मानेउ नाहीं तू। पता रहा हमें कि जय गुना कमाबो नाहीं, तो इससे ज्यादा गुना गंवाई देबो, और गंवाई दियो ना। कहत रहे तुहे खातिर हम कपड़ा खरीद दियब, सावन महिया हरियर हरियर, अपने मामा हियाँ जाबू तो लई चल के छोड़ आएब। कुल कहाँ तहार बतकही चला गए, बताओ? ई चूड़िया खरीद दियब, पायल खरीद दियब, बिंदी खरीद दियब, कुल में आग लाग गवा, जरी गवा। चिंता ना करो, सब पुरियाई। जानियो कि नाई, ई बताओ गाड़ी कौन खरीदे के है? हाँ, अबहीं तो कहत रहे माहुर खरीदे के पैसा नहीं, अब कहत हो गाड़ी कौन खरीदे के है? कहूँ खोद के तू अपन देवरा पैसा का हो? नहीं, ऊ हम लगाए है शेयर बाजार में। अच्छा, लेकिन देखो, ये तो हमें बतायो नाहीं, नहीं। ये बताओ, कई लाख लगाए हो? हमार बाबू, हमार सोना, हमार चानी। बताई दे, कई लाख लगाए हो? तब तो हम ना करोड़पति होई गए कल्लू। बताई दी तब बताई दी। हम ना कुल मिलाई जुलाई के लगाए ही टोटल 2200 रुपया। ए, तू तो कहत रहो और लगाए है। और कुल गंवाए चुका है। तुहे भगवती माई लइके चलिए जाए, कहिया मरिहे सास तो कहिया आई आस। नहीं, नहीं, चिंता न करो ना फुलगेना, सास तो तहार अबहीं नाई मरिहे, लेकिन अजिया सास जल्दी मरिहे, वही में तोहरे आस आई जाई, तोहरो मनसूबा पूर होइ जाई। अच्छा चला जाओ कल्लू, चला जाओ, हमें तहार बात पता नहीं काहे नाई नीक लागत। अब असिल झूठा तू हो, जितना कहा तो उतना करते हो नाई। मने ई बताओ, तू जितना कहत हो उतना करत हो? काहे नाई हम करी तो का नाई किहन? दुनिया कसम कौरैया खाइत रहू कि अब लटोरिया से बात ही नहीं करब। हो कलिया देखेन लटोरिया के खेते में दनदनाट धान बैठावत रहू, और वो सारे लटोरिया के बगली। अच्छा ई बताओ कलुआ, तोकरे भला 5 पैसा, 10 पैसा, 20 पैसा का अकिल बुद्धि होई कि कुछ होई नाई होई? अरे कुछ सरकार से सीख, अपनी सरकार से। यह गुस्सा लागत है, हम कही तो तोहरे हमरे बीच में तो आवे ना पावे। ऐ बीच में सरकार कहाँ से आई गे? देख कलुआ, भारत और चीन में दुश्मनी है कि नहीं है? बिल्कुल तनिक तना है। हाँ, वो तो है। देख, लेकिन सबसे ज्यादा बिजनेस भारत चीन के साथे करत है। तो देख कलुआ, दुश्मनी अपने जगह है, बिजनेस अपने जगह है। अरे बाप रे बाप, फुलगेनवा, त तो मोदियो जी से चालाक निकरे रे। हाँ, हाँ, उनसे चालाक नहीं निकरे ना, लेकिन हम उन्हीं फॉलो करी थे। अरे बप्पा रे बप्पा रे, दादा रे दादा, एकरे मतलब तई कब काऊ करबे कुछ पता नहीं चले का है। जब तक कई लेबे ससुरा तब पता चली। अरे कई दफा कही हम, कही थे ना कि हम मोदी जी का फॉलो करी थे। ए कलुआ, कलुआ रे। देखो फुलगेना, बड़की अम्मा बुलावत है, अब जाई थे, बाद में बात करबे। हाँ, चले रहा हमसे बतकही करे। भारत की नारी सब पे भारी। अरे जीजी, कलुआ के बोलाए रही हूँ, पता नहीं कान कहाँ चला गए, कहे खाना खाई तो ओकरे बाद वही पुरबे के निकरा है। एका भगवती माई घरे कौनो काम कहा, एकरे तो सुनाए नहीं पड़ता हमारी जीजी। कलुआ के हाँक तो लगायन है कि कलुआ रे, कलुआ रे, लेकिन बोला नाई है बहिनी, पता नहीं आवत है कि नाई आवत है। गई वही, वही फुलगेनवा हियाँ, काहे से लटोरिया के बात भा है यहाँ। यस फुलगेनवा के पाछे दवाना है कि अब काऊ कही। वही फुलगेनवा, वही फुलगेनवा। हमार जीजी एक दिन एकर मौसी कही कलुआ के कि कल्लू का बियाहवा ना हुआ तो हमरे बच्ची के बहिन, मतलब बिटियावा से कही, उनके नंदिया के बिटियावा से। कहत है जहाँ जबान है तहाँ जबान राख्यो, बोल्यो भर ना। उ हमार बहिन हुए कि नाहीं बहिन हुए, हम ओसे बियाह करबे? तो हम कहेन मने काहे नहीं करबो, नीक सुख बिटिया है, इतना धन जायदाद दिया है। कहे बाप, उनके नंदोई हमरे बहिनी जी के, कहे नंदोई विदेश रहत है, बहुत रुपया कमात है, हमन के अक्का ही बिटिया है। तो हम कहेन काहे नहीं रे, तमाम कुले धन जायदाद दे हैं, गाड़ी मोटर दे हैं, और पहले भी हवा। तो कहत है नहीं करब हम, हम करब तो फुलगेनवे से करब, नहीं केहू से नहीं बियाह करब। हाँ, तब कहियो नहीं कि पकड़ के चार सोटा मार के बांध के बियाह हुआ तोहर कई दिए वही लागे। अरे हमार जिजिया, जिनसे उ कहत है हम बियाह नहीं करब, करब तो वही फुलगन्ना से करब। गाओ हे भौजी, कौनो का नीक केथी कजरी गाओ, नहीं तो इनके घर के बात, उनके घर के बात, यही में बैठाओ बैठाओ निपुट जात है पूरा खेत, पता ही नहीं चलत है। हे भाई, चुप रहो, चुप रहो सब, अब हम जाई थे कजरी गावे। अब की सावन में सजनवा, बोला घरे कहिया अइबा ना। अब की सावन में सजनवा, बोला घरे कहिया अइबा ना। बोला घरे कहिया अइबा ना, बोला घरे कहिया अइबा ना। हरियर भइल खेत खरिहनवा, बोला घरे कहिया अइबा ना। अब की सावन में सजना, बोला घरे कहिया अइबा ना। पुरबा पवन मोरा जियरा जरे, पुरबा पवन मोरा जियरा जरे, बोलिया सुनाए कोयलिया ना। हर हर लहरे खेतवा में धनवा, बोला घरे कहिया अइबा ना। हर हर लहरे खेतवा में धनवा, बोला घरे कहिया अइबा ना। अब की सावन में सजनवा, बोला घरे कहिया अइबा ना। अरे हे जिज्जी, अरे जल्दी जल्दी बैठाए के निपुटियाओ जिज्जी, हमेशा तू तो पछरिन जाती हो। है जा हमार बहिनी लियावा, वो हम चली नाहीं पाइत बाटे। मजे मजे बैठाई थे, यह बहुत बड़ी बात है। भौजी जल्दी जल्दी बैठाओ, बियाड़ा में अब खेले क होली। अरे नाही भैया, हे नहायन धोयन है, साँझे के बुखार चढ़ गए रहा, ठीक है, तो ना हमार बच्चा नाही होली होली ना खेलायो, कैसे भी नोखवा नहाई लिहन, तो अब ठंडी लागत है, तबीयत नाही सही है बच्चा हो। देखो भौजी, हम खेलब भाई तो खेलब, साल में एक्कै दाईं बियाड़ा बैठावे का आवत है, एक्कै दाईं भौजाई के साथे होली खेल मिलत है, और कितौ है फगुई में खेल मिलत है, तो भाई ऐसन ना कहो भौजी। निरहू भैया होते तब दूसर बात ही रही। जीजी चिंता ना करो, ये तुहे अगर तुहरे साथे खेलिहे ना तो गिनिहे बाटी, हमरे अन्ना धई के लथियर दिया जाई। पिया मेहंदी हो, पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी हो, पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी लिया द छोटी ननदी से पिसा द, पिया मेहंदी लिया द छोटी ननदी से पिसा द। हम लगा लेबै हो, हम लगा लेबै कांटा अउ कील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। अरे हे सारे कलुआ हे, आओ रे, आओ बैठो, आओ। ए नहीं भैया, हे, हे, त बियवा छीट रे, जेकरे पीछे बिया कम पड़े, तेकरे पीछे बिया दे, और जेकरे पीछे बिया ढेर हुआ, बटोर के बाहर कर। रहे दे त बैठाओ ना भैया, नहीं तो बगिया लगइबे, बाद में उखाड़े के पड़ी, हमें कोनो फायदा है नहीं। ए कलुआ, हमरे पीछे बिया नहीं है, बिया दे। आ सुखे भैया के पीछे से बिया बटोर के बाहर किनारे धर। सरवा, हम कबो कौनो नीक काम में बैठाई, बहुत नीक के बैठाए नाहीं लियत हो।